बहुतै जंगड़ चोट्टिन, बहुतै घुमनी निकसी। हम तो जनती ना रहनी अस बाय हमार ननदिया कि खाए ले सारा सारा दिन घूमे परपंच करे हरी भरी, लेकिन आज जान गए कितनी हरामखोर ननद हमार बाय। एक तो चार ठवर लड़िका लइके आई हैं, दूसरे अपना आई बाटी। ये खाए लइहें, खाए के बस गायब होइ जइहें। इनके पता ना रहे घरे की लाव पता हुए कुछ कराए लिए, मांज धोए दिए कि चूल्हा सैत दिए कि चाउर साउर बीन दिए, कौनो काम नहीं। सारा टहल हमही करी घर के, ये कुछ ना करती, खाए रही है घूमिहैं। आज देखित है हमहू कहाँ बाटी है, आज या तो घूमिहैं ये, या तो आज ये कारइ करिहैं, या तो आज इनका ससुरे इनके पठइ दिए भाई, दुइ में यक्के कार करब आज, चाहे जवन होइ जाए। हमारो आ खोपड़ी बहुत तेज से खराब। आज जब तक इनका सबक सिखाए ना देब, तब तक हमारो बड़की जिज्जी नाव नाही। घबराए ना ये। का हो फूलमतिया के माई, हमार नंदिया तो ना आई ऐसिया? का कहतिया बड़की जिज्जी, तोरी नंदिया का तोहार ठेका ले आई का हम? अरे बहिनी, का हुआ, तू अपने मुँह से बोली नाहीं सकतू का? इतने गरु गंभीर बोला थू तू। तो गजब के मेहरारू बाटू हो फूलमतिया के माई, यह जान पड़ता तुझे कोनो मतलब ना लागे अब हमसे। अरे बड़की जिज्जी, हमसे तुसे अब कौनो मतलब नाहीं ना, जल्दी से ना लागे, जब लागे तब देखा चाही बात है। वैसे तोरे ननद भौजाई के बीच में पड़े लायक नाहीं ना। हम तोरी ननद के ठेका ले आई, तोहार ठेका ले आई, हाँ? का जानी कहाँ से दौरी चली आवत ही, ऐसे जान पड़ता अपने घर बैठाए रही हम। का झूठ बोलत है फूलमतिया के माई, का पता घर में लुकवा के बैठाए न हुआ। हमका देखियो आवत यहाँ चुप्पे लुकवा दे, वो कटावत रहे हुआ घासन से। झूठ बोलत है का? रह जा, चाहे बताबू चाहे ना बताबू, जाता चली जा बनते देखब। आज उनका बिना हेरे मानब ना। अरे का हो रूपा बहिनी, हियाँ काहे बैठी है बहिनी? का करती है? का करी भौजी, तुसे हम का बताई काहे ना बैठी यही। हमार कार वार करे के मन नाय का। एक जनी हमारे भौजी हमारे दिमाग कच्चा के रहती। टहलिन टहल, टहलिन टहल, टहलिन टहल। हम कहीं चली कहूँ डोल के बैठी अंते छिपाई मार के, यहाँ अपन चाहे करे चाहे ना करे। अच्छा, त यह पंचायत होती है। कइ लिया बहिनी, कइ लिया। महू आइन गए ही, घबरा ना। तू रूपा बहिनी, तू भले अहा, तहार ठीक है, भले कुछ नाय करतू, भले त बाय, चाहबे करी, ससुरे में करे का नैहरे में उखर परे, फुली नाय करे के चाही। ससुरे में कार करे, त नैहरे में त किंचा आवे आराम कइ लिए, जई दिन रहे छुट्टी पाई रहे सब काहे से, ससुरे में जाके उहे भरम जाल फिर खोपड़ी पे गड़िए लियत है। अरे उहे त भौजी हम सोची थी, लेकिन हमरे भौजी जौनी है, वही नाय सोचती हमका कि नंदिया हमार आई बा, दुइ चार दिन सुख कइ लिए हियाँ। हुआँ जै दिन रात तै दिन खानवा बनावा टहलिए करत है, कम से कम हियाँ तो आराम कइ लिए, लेकिन उनके समझ में कुछ ना आवत है। वही तो बस चिल्लाए लागत ही, लड़ाई पर उतारू होइ जइहें और कुछ नहीं। यस कहा थी तुमका बड़की जिज्जी रूपा बहिनी सबेरे न सबेरे उठा थी टहल करे का, तो तू का करा करा, उठा करो। बस पहिले भात चुरौबे करत ही, बस नहाए के बस भात निकाल लिया करा थरिया में, और नून मिर्चा लहसुन में बूक लिया करा, या का थरिया भर के बढ़िया निकाल लिया करा, अपनो खा लिया करा, अपने लड़िकनो खवा दिया करा, और खाए के और या का थरिया रहा तो ओका धोए खंगार के धइ के बर्तन में बस चुपाई मार के हमारी सब गरी खुशू किया करा। दोपहर ले बढ़िया अपन बतलावा करा इधर उधर, घूम घूम परपंच करा करा, जो जाना करा बनाए ली खाना, तो वही लागे चारों गदहरा लेके अपना बटुर के जा करा, वही लागे झम दिया करा, खा पी के फिर अपन फरार हुआँ से। कह दिया बहुत जोर हमरे पेट में पिराता, हमार गोड़ पिराता, हमार मूड़ पिराता, पेखन बनाए लिए पहुड़ जाए। कह दिया जा कुछ न करबे, शांति मनाए पहुड़े अपन, का करिहैं फिर? कुछ न करिहैं, अपन गर्ज पर झक मारे करिहैं। चार दिन की ताई आवत हो तो चला इनका टहल करो। बहन यहाँ जा घर दुआर भौजी का, ननदी का लबा लबा। तो घर दुआर तो सब बड़की जिज्जी का है, तो तोहार कौन जरूरत है? तू तो जै दिन का रहबू, तै दिन खाबू, अपन चली जाबू अपने घरे। बहन यहाँ जा बिटिया बहन पेट भर खइहैं और रहिहैं करिहैं, अब फिर चलिए अपने ससुरे, का भाई लइके जइहैं घर दुआर? तू बहिनी हियाँ से लइके ना जाबू कुछु, अपन करें बड़की जिज्जी सिरजे संभारे। और का रूपा बहिनी, जौन चटकीला जिज्जी बतिया कहती हैं, सही कहती हैं, गलत ना कहती हैं। एक देखा तो हमरे नंदुआ आवत ही, तो यही जान लिया हम सब भाई हाथे के थरिया छोड़ ली थी, जल्दी से कार ना करे दी कि कौनो कार करे दी। हम कही बहिनी हो, जै दिन अपन बाटू करा रहा, खा, अपन घूमा टहरा, जाऊ अपने घरे, जौन मन करे तौन किहू, हमरे घरे कुछु ना करा। जब किहू तब किहू, ता बियाह गौन ना बा, हरदम रहत रहू घरे तो करत रहू। अब लेकिन चार दिन की तहाँ आवत हूँ, हमरे घरे कार ना करा करा, अपन खा करा, घूमा करा, यारी वारी सबसे मिल बतला लिया करा और अपने घरे जावा करा। हम तो भैया ये कही, जौन सही है तौन सही है। तब तो भौजी तू एकदम मेरे मन के बात कहती हो। अब बिहान से वैसे करब, सुबेरे उठब, दतुइन मंजन करब, नहाब, और नहा के भौजी हमार पहिले भात छोड़त ही, भात बनाए रहे हैं, बस नून मिर्चा लहसुन बस निकाल के सब गेदारन के लइके बैठब, और सब जने लियाब खाए लड़कन के, फिर खा पी के कहे जा, जा खेलत जा। हाँ, अपन चुपाई मार के तोरी और का डोल लियाब, और यही बढ़िया दोपहर ले गप सड़ाका मारब, ओके बाद फिर जाब खाना वाना बन जाए तो। का हो? सब जनी खूब सिखावती है हमरी नंदिया का। सिखाए होई गए हुआ ना, तो बंद करा, कुछ बाकी हुआ तो बिहान ओका सिखाई दियो। एक दिन में सब ना सिखाई दिया। का बात है बड़की जिज्जी, हम काहे तोरी ननदिया सिखाओ? का ता ननदिया लड़का है का? नान भरे के, वो हम सब सिखाई दे तो सीख ले। ये ललका जिज्जी, का इनकी ननदिया सिखावा बा? इनका ननदिया सब अपना सीखे बा, हमें तुम्हें का सिखावे के बा? बड़की जिज्जी ना का अपने सब पर गुस्साती नहीं है बिना मतलब के। का सिखा दिन बा कि ननदिया का? बड़ी ननदिया वाली का हमारे तोरे नंदिन ना है ना? आ देखा ता कैसे आँख बड़ी बड़ी कई के लखतिया। ए घुंघुट्टा हा भतार काटो, अबहीं तोहार मारब झोटिया पकड़ के ना, तो तू अब्बे सुधर ही जाबू, एका बता दीत है। पहिले आपन आपन ना देखियो, दूसरे घरे पहिले लइके दौड़ा कियो का? हम सुने नाही जौन जौन तू परपंचवा तीन जनी बतलाती हो। तू हो घर लुटना, तू आके चुप्पे हियाँ बैठी हो जीव लुकवाए के। तोहार कार करे के नाई मन कहता है, सारा कार हमही करी थी, खा लिया थरिया खुसका के भाग लेबू तू। अच्छा हे भौजी, एक बात ई है, अब एक्को शब्द आगे ना बोलू, एका बता दीत है, नहीं तो ठीक है ना खाए। हम यहाँ तोहार टहल करे ना आई है, जान गऊ कि ना? 4 दिन की ताई आई, तो छुट्टी ना पाई तोरे घरे कि छुट्टी मिल जाए हमें। हियाँ टहल करे, अपने ससुरे में रही, हुआँ टहल करी। ससुरे में तो एक्का महीना तोहार पैठारी नहीं लागत। काम करबू ना, तो सास ससुर तुमका बैठा के खवइहैं, केहू तुम्हें बैठा के ना खवाए। वैसे नैहर में चाहत हूँ, हमरे साथे वैसे करत या। भौजी बना के खवबे करिए, खाबे करबे, चार ठी लेके चलिए अंडा डोइया, पैदा करके धर दू हमरे भरोसे का। चलिए हम उनका बनाई खवाई, सारा दिन छगड़े की नाई बुकुर बुकुर खावा करे, हगा करे। तू थरिया नहीं मांज सकतू, अपने गेद गेदारा खाई, कि ला थरिया मांज के धई दी, मुँह में बिना दुबना रहा तू। ठीक है, ऐसे न हमका बोलत रहते, अपने अम्मा से बताओ। अबहीं हमरे अम्मा कमहिया खाती है, तू कहूँ से लाई ना, न जानी मोटका भौजी, बहुत ज्यादा बोली जिन, ज्यादा ही अपने अम्मा सब बताई थी, तो तोहार बे बताई है। बहुत जौन तू आई बाटू हियाँ चिल्ला, जहाँ रहब वहीं पहुँच जाए हम कहिया रे के ताई। हाँ, हाँ, तू चला, तोरे पीछे हम आवत ही। चला देखी बूढ़ा आज का कहत ही, तू का कहत ही हमका, वही तो तुम्हें बिगाड़ी दे बाटी। अबे तो दुइ जनी केतना मजा लेबू, हाँ? अबे कम सिखाऊ हमारी ननदिया का? अबे और कुछ बाकी बाटे का? चुपाई मार के चलिन जाए का जान लिहो। नहीं का जानी कब्बे मारा टूटिन तार जाबू। ए अम्मा, अपनी पतोहिया के समझाए ना सकतू? जौने पावत ही हमका जहाँ हुए वहीं जाए बैठी रहबे, वहीं जाके चिल्लाए लगी हैं। का हम उनका जौन है नौकरानी होई का? अरे बिटिया, का तू का कह देसु मोटकी भतार काटी? का कहिसी? कहाँ बा मोटकी? आवत बताई वही लागे। ओकर तनी हिम्मत कैसे पड़ गया तू का, का बोलिसी? अरे अम्मा, तू जानतू ना, ललका भौजी रही, दखिनहा भौजी रही, वही तीनों जनी रहन बतलात। ये गई पहुँची हमका वही नहीं सबके सामने चिल्ला लागी, करकराए लागी, जवन नाई कहा तवन तवन कही हमका। हमरे लड़कन का ताना उताना मारी। अरे लड़कन का तोरे, हमरे गदर के पेट निहारती हैं, तो आगे दाना ढेर ढेर खात है। बहुत कुछ हमका कह डारी अम्मा, तार पतुआ रानी, ऐसे हमका बोली हैं। ठीक है, बोले दी, हम चली जाब अपने ससुरे, अब हम रहब ना एको दिन तोरे घरे, एका जान लियो। आओ, हमरे लड़कन का पेट निहारती हैं, तार पतुआ। अरे बिटिया, अबहीं तो हमरिन गिरस्तिया सब कुछ बनाई आटे, कि उनके मोटका ना भतार काटे कुछ बनावा, वो बना के धई दे बाटे, कि उनके मनसेधू बना के धई दे बाटे। जान वो तोरे ऊपर इतना रुतबा जनावती है मलकाना, तू का इतना हड़कावत ही? आय बिटिया, के कहे बाय? सब कमहिया भाई तोरे बापा के लागत ही है, दूसरे के ना लागत ही है। बनवरिया उछिन्नी काटू, वहू ना 1 रुपया कमा के देते, न कबो बोवे का, न कबो जोते का, न कबो खेती का, न कबो बारी का। सारी कमाई तो बाप जहाँ से मन कहे तहाँ से लाए लाए पूर करे। बैठे बैठे घरई में गुचियल नहीं है, बहुत उनके बकतही आई बा। हमें दिया बताई अब पैवन के हम। हाँ, लेकिन ये अम्मा, अब तोरे घरे हम कबो ना आउब। भौजी जौन है, हमका जौन कहती कहती बताओ, हमरे लड़कन के पेट निहारत हैं, हमरे लड़कन के कहती हैं, अरे खाए खाए बहा दिया तो तू मान सहित ना सकतू। आ खइया के बियान लइके चली आई बाटू। बताओ, हमार चार ठो लड़का इनका भारू भा बाटे, इनके भारुआ से पैदा कइले हई हम, हमरे चार ठो होइ गया बाटे। जैसे हमका बात बोली, आज हमरे बहुत दुख हमें पहुँचा बा, यस जस बोल दी है हमका। का बूढ़ा, का का बताई तोहार बिटिया तोसे? मटकना भतार काटो, तू हमरी बिटिया के जवन नहीं तवन तवन बोल दियो तू। पहुँचत है पहुँचत, हमार बिटिया चाहे कार करे चाहे ना करे, तुसे का मतलब आ जौन हमारी बिटिया के तू आशा लखत पटैती करत हू, हैं? हमार बिटिया आई बा चार दिन की ताई हियाँ तोरे घरे ता टहल करे, जै दिन रहे तै दिन खाए घूमे, ओके बाद चली जाए। कार ना करे कौनो, का करे के तू बाटू, तू कार नहीं कह सकतू। हाँ बूढ़ा, चले तहार बिटिया गली गली हमरे परपंच रुआवे, वो कार ना करिहैं। हम अलग पुतिया यही उनका बनाई बाटू ना, या तो यही रही या तो हम ही रहब। अब दुई में एक्के जनी रहब, या तो ये ससुरे चली है या तो हम नैहरे चली जाब, और कुछ ना होए। बताए कहिया के आई यही, राखी एक महीना रही, ओके पहिलन के आई यही, तब से यही बाटी। नैहर हुआ 10 दिन की ताई, 2 दिन की ताई, तो हम इनका बना खाउबे, 5 दिन की ताई है, इनका खटिया खाना देबे। और जब 5-6 महीना, 2-2 साल नैहरे न पाई रही है, तो इनका हम खाना ना देबे, कहीं के खाए, कहीं कहीं ना खाए, इनका खाना दे ना सकित, एका जान लियो बूढ़ा तू। हम जाता ये पड़े नैहरे, अब चाहे अपन बिटिया राखी चाहे पठाई दू। अब दिवाली आवत है, नवराता में आवत है, सब मन के कैले तो जाए, मन कहे तो कहे उसे कह दिया खिचड़ी, अवारी, फगुई, पंचमी, सब अपन इकट्ठे सब कैलिए सब त्योहार, तब वही लागे जाइए। नहीं है राखियन रही, हम जाता ही जो तोहार बिटिया चली जाए ससुरे, तब हम आउब, नहीं तो हम आउब है ना बूढ़ा। ए दुलहिन, तू हमार घरा छोड़ के चली जाती है? का करी बूढ़ा, अपन बिटिया राखे रहा, तार बिटिया रहे, अपन बनाए खवाए, अपन माई बिटिया रहो। अब जब तक तार बिटिया ससुरे न चले जाए, तब तक तोरे घरे लौट के आउब ना, चाहे जवन होई जाए। हमरे इतनी हिम्मत ना है ना कि तोरी बिटिया को हम कई के खवाउब, तुहू का कई के खवाउब, नौकरानी की तरह जुटी रहबे। चाहे टहल हुए तोरे घरे, चाहे ना हुए, जानियो। अरे नाही दुलहिन, यस ना कहा तू, काहे के चली जाती है हमार घरा छोड़ के? तू चली जाबू तो हमरे घर के टहलिया के करी? अरे दुलहिन, नहीं तो गाँव दियस हमही कहाँ से मनई कहे, बिटिया के चलते ससुइया भगा दीस पतोहिया का नैहरे। तई दुलहिन, हम दामाद जी के लगे फोन करबे अब्बे, आ हम अब बिटिया का मने पठा दी ता ससुरे का। और जा ना दुलहिन, हमार घर छोड़ के चली जाऊ, हमार घर बिगड़ी जे। तू जा ना। ठीक है बूढ़ा, जब तू अपने बिटिया के पठवाबू तो ठीक है, ना जाबे, नहीं तो हमहू चली जाबे। हमका राखे रहिए बिटिया, कबो न कहीं जा तो चली जा ससुरे, ओका हरदम पावे तो नैहरन में राखे रहे।